हियाँ से लइके हुआँ तक का ओड़ी डावा। अच्छा। हाँ। जल्दी खोदा, नाहीं केहू आइ जइहैं तो मिलबो ना। ऊपरा का बहावत है हमरे? बगल रहा ना। हाँ, बगीवा ये सब। बगिया सा। बताए जी। तू का हुआँ भुनकइ गए बाटू? ये कहा था कि का भा? जौन तोरे भैया थोड़ा कम दिमाग है का उनके? नहीं तो का भा? अरे। का हो शिवम? का हाल है भैया? बढ़िया है भाई। हियाँ काहे बैठा है? अरे यार, जानता है, बहुत खराब सपन देखे कल। कौन सपन देखे भाई? अरे यार, हमार बियाह होइ गया रहा सपने में। अच्छा, तब तो यार खुशी की बात है यार। का खुशी की बात है? काम धाम कतो करत ना रही, मेहरारू कतो यार टिकुली खतम भ रहत, कतो लाली खतम भ रहत, ये सब खतम भ रहत भाई, जा बहुत हालत खराब होइ जाती सब ऑटो में। सही कहा था भाई, ना लावा तब गुस्सा में मुँह फुलाए रही है, मुँह मुँह। हाँ। एक करिए, ओका करिए। और का यार? अरे बहुत झाम हो तो तदियो करे यार। और का, तो ये सोचत है, बैठत है यार, ये सोचत है, कइ ली यार, कि रहइ दी। एक काम कर, सदिया यार कइ लेते यार, बराती होते में ठीक रहे यार जाए में। हाँ, तो तू सब चलबे, नाच कूद लेबे, फंसब हम, झेले के हमका पड़े। अरे यार, कइ ले, हमका सबका मजा आई, तनी यार, ई बहाने नाच कूद ले। हाँ, उबे पेट भर भर के खाबे जौन आटे। हाँ यार, मैं बहुत सर्दी होइ गया बा, का बताई यार, एकदम सटक गया बा। सटक बा? ऊ डाल यार, जौन नुकुरिया में डाई जात, का कहा थे नोका यार? अरे विक्स के जौन आवत है सूंघे वाली। डंडिया? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। हाँ। सही है यार, पोछ ली तनी यार। का हमरे पोछत आहे माँ? खराब कइ दिया जौन आटे, के धोए का? अरे यार, मेरी तबीयत करता धोआए ले ना। हाँ, गाँव बसा ना, जैसे कहा लुटेरा पहिले आइ गए। बियाह गवन भावे ना, नाक पोछ देता बहिने, के धोए का? तो आप सदिया जल्दी करा, मेहरारू आवा, जल्दी धोवा यार। चुप रहा यार, एक सपन और देखे यार। कौन यार? यही बगियो में यार, कतो खजाना है यार। सही? और का? कहा थे यार, रात में सपना देखे यार, सच होइ जात है यार। हाँ तो यार, हम पाती बहारत रहित कतो यार, हमरे समझ ना आवत है, बैठ के उहे देखत है कब से। यार, सोचा कहाँ बा भाई? अब का बताई यार, तोहका सबको बता देब, तुहूँ सब खन लेबे। अपने दू जने बताए दे बात, अपने दू जने खा लीन जे बात, आधा आधा बाँट लीन जे। अरे यार, समझ ना आवत है ना। चला ठीक है, फिर सोच समझ ले, फिर बताया, हाँ? चला ठीक है। चल, चल। और उनका भाई का हाल ये है? ठीक है। हेमू कहाँ जाता है? गेहूँ देखा जाता है, जौन गिर गया है यार। अच्छा, बगिवा कहती है? हाँ, हाँ। यार, एक बात है यार। का हो? यार, प्रेमो यार, शादी होता है। तो शादी ना हो, का रणुआ रहा है? यार, ओके शादी हो जाए तो हमारा ना होता है। तोहरा होए, तसल्ली रखा तनी के। तसल्ली का रखी यार, उनके सबके होइ जाए, हम रणुए मर जाए का? मरबे ना, तनिक शरीर ये बनाए ला, ओकर शरीर देखे, हाँ? हाँ, वो तो भाई, कि नहीं, खाए में देही लगबे ना करत यार। लागे, लागे सब। यार, एक बात है यार। का हो? वो जौन बटे ना, उनके सूरज के हाँ। बगियो में खजाना बा यार। नहीं। हाँ यार, प्रेमो बतावत रहन। सही, सही? हाँ यार, सही से काहे झूठ बोला यार तोती हम। तू माँ दो तही बरे तोका बता देते हैं। चला फिर चलो खोदी। का बताएन हो तोका ये? अरे कहत है सूरज बगियो में खजाना है। खजाना वजाना ना है ना यार, तोरे पेटे पानी ना पचत, बताए दे सब आई के। भाई यार बता दिया, तू बतौते ना है खजाना, हम कहे हम ही दो जने चली हेर ली। हम ही दो जने चली हेर ली, बिलारेस मुलाई के। हम साथ छोड़ब ना, रहब तोरे सबके साथे न। अरे यार, ता गेहूं ज्यादा गिर गया है, जा ओका खड़ा कर पहले। हाँ, वही एरिया जाता वही हम, हाँ। गेहूं देखे। खजनो एले नहीं तो का उल्लू बनवाता है। उल्लू नहीं, सब दिमाग खराब कर दिया। तोहका बताए रहे जौन आटे कि केहू ना बताए, हम तो अमीर होइ जाए हुए, अब साथे साथे नौ अमीर होइ गई हैं। अच्छा, झगड़ा जिन करा, ठीक है ना? 1/3 लाग गए, जा ते फरुआ लेके आ तो। 1/2 लागे, आए? ई काहे का? इनके हिस्से कट गया, हमारा नहीं, हमरो लागे ना, हम जाते पूरा गाँव गाय दे, बता देते। एक बोतल मारब, होइ जाबे पीछे तू। जाई लाई फरुआ हम? हाँ, जा फरुआ लेके आ, लागे चाहे जौन हो जाए, बता दे। हाँ, चलिए हम। खाने तो होए। तो? पर यार, एक बात और है। का हो? उ जान गया है, गाय फरुआ लावे, इसने पूरे गाँव में बताए दे, सब चलावे। तो खोदे के बाद वो कहीं सुबह न दे होए, उल्लू बना दे। हाँ, अब सही कहा था, जौन आटे। एका यार, नाके बताए ही हम। तू तो आ, तोरे पेटे पानी पचत नहीं। अरे यार, ये आई गवा, हम बैठा रहे बगीवा में। आई गवा, का जरूरत है, बताओ तो का? अब बता दे यार, अकेल ना खान पाइत ना। चला ठीक है। और एक चीज, यही सब खनाए हुए, बाकी एक इतना दे दो, बाकी और हम तू ले लेबे बस। चला मिले दे पहले, ओकरे बाद फिर देखे हुए। अरे मिला है, हम सब जानत है बस। चला, चली। रुकबे, भागा चला जाता है, यहीं का तो है। कैसे तू हियाँ देखे है? अरे यार, सौते में देखे है, और कैसे देखे? कैसे सोच में देखे? आँखिया बंद करके। चला ठीक है, उ लौटते ना, ना यार, फरुआ लेके। अरे यार, जौने मनई के भेज दीने, पूरे गाँव में डुग्गी ना पीट दे। हम तो एको ना पाए हुए। आवा दे तो मैं पूछी उनका। हाँ। का भा बे? यार, एक ठे मच्छर खदेरे है, कहत ये तू हमरे कास्ट के है, चला मेरे साथ। हाँ, चला जाओ क्या? यार, का यार, डर लागत है, हम बड़ा मच्छर है, सहियो तो बाटे, तू शरीरियो देखत है, का मच्छर से कौनो काम है? तब त कहे चला गा होते सथवा उन्हन के। जल्दी खोद। कहाँ खनी? यही कहा था, यहीं इतनी दूर। हुआँ से लइके हुआँ तक का ओड़ी डावा। हाँ। जल्दी खोदो, नहीं कि भाई जी तो मिलबो ना। ऊपरा का बहावत है हमरे? बगल रहा ना। हमइन बताओ तो अमीरो होता है सब, हमइन कहीं में। क्या भाया, भाया? पाती आटऊ चमकत और है। गहिर खोदा, इतना ऊपर ना है ना। यहीं तो यहाँ है। देखाते ही ना है ना यार, हिमा कुछ। एक केचुआ बले रे, मछली मारे बरी। तू ढेर दिमाग ना खराब करा, बता का बा रे? ए, का बा, ये हमरे बगियो में होता है यार? कुछ ना होता है, ये साफ करते रहता है बगीवा ये सब। बगिया साफ बताए जी। तू का हुआ भुन कइ गए बाटू? ये कहा था कि इनके बगिये साफ कर डावा सब। तो का सब जनी के ना नवरातम लाग ना तो बस ओझाई कह के लाला हमरे बगिये में ठेलबू। का मटिया? मटिया नाही, भूत प्रेत। नाही। भूत नाही, परेत, परेत ऐसे खुदे यहाँ। खोदे रहा तू कौन? ए, हरुआ ना चलाए ना, तोहरो गिरे बताए देत ही। अरे भैया, मैं केचुआ हेरत ही ना, मछली मारे बरे। हैं? हाँ। तो और तू का समझा? बे मर्दे, हम कहे भूत प्रेत करे आए, आए यार तू हमार। नाही भैया, ई सब हम सब ना करी। अरे पापा पक्का ओझा, हाँ? हमरे पापा ओझा ना है, राजगीर मिस्त्री यहाँ। ए, फालतू फरुआ ना चलाए बगिया मोरे। चलावे तो भैया, बहुत बड़ा राज है एमा। बताए दे, बताए राज दे। है। बताए दे इनका। बताउब ना हम। बताए दे, खिंसाऊ लागे और का होए। हिंसा ना लागे, तू चुप रहा, बता देते हैं। बताओ का बा है एमा? कुछ नहीं ना भैया, इनका सब अरे तो बता दो ना भाई, पीछे ही लागा। कैसे मार तो भैया, चश्मा उश्मा सब गिर जाता है। हाँ, तो बतावा हमका का बा है एमा? हम बताई? हाँ। एमा बहुत बड़ा खजाना है तोरे बगियो में, हेरत ही हम सब। अच्छा। मिल ले, तोरे हिस्सा के मिल गया है, कल लइ जा। ई का बा यार, कीड़ा फटिंगा। एक किडनी खार के बेच लेबे, आईफोन ले लेबे। एक काम करा, पहले एक किडनी अपने अंदर लगवाई। भर ले, भर ले, जेब में भर ले, भर ले। ना यार, रहा दे। हियाँ से निकल ले सब केहू, अभी कब्जा हमारा है, चला खसका। दरअसल जानता भैया, हाँ। हम इनसे बदला लेके ताऊ करे ई सब। अच्छा, कौन बदला के था के? हम बैठा रहे तब यहाँ हमरे बनियानी में नाक पोंछ देहेन। कहो। अरे सर्दी भरन तो पोंछ दीन ऐसे कह के। हाँ, तो वह झूठ बोले कि सूरज के बगिया में बहुत बड़ा खजाना है, वह सब खने आए हैं। तो मतलब 2 घंटा से हमका घुमावत हा? मार! ए, मारा ना भैया, मारा ना, तो मारा 2 घंटा से हमका परेशान के यहाँ में। तो का ये कटहर धरे चला आया? हमका 2 घंटा से घुमावत हा, यहीं बा, यहीं बा करता है। हाँ, तो यहाँ से निकली ले अब। हम तो अपन गेहूं देखे करे, नहीं तो लिया गए नहीं। बड़का गेहूं वाला हो गया है तू। हाँ, तो जा, तोसे बदला लेके थोड़ी रहन, हमका इनसे लेके रहन, तू जा, ता काम हो गया, जा। कौन सी लेके रहन, तो हमका का करे परेशान किया, क्या बाटे? अब भाई ना बताई, जाए पूरे गांव बताए देते हैं, हल्ला हो जात। तो ऐसे करबा, फिर पहुँच भाई 2 घंटा। अच्छा, जा तू। तू निकल ले। बहुत बढ़िया क्या भैया, चला, बचा बहुत लिया हमका। काम नीक ना किया। ये सब तो यार हमारे दाएं बाएं काम आ बचा बचा। चला ठीक है, जाते घरे हम। हाँ, जा। ए गुन्नू के मम्मी, सुना। का भा? जौन तोरे भैया हैं, थोड़ा कम दिमाग है का उनके? नहीं तो, का भा? बगियो में 2 घंटा से हमका कहन खजाना बा, हम सबे खोदत परेशान रहे। हाँ बाबूजी, सही, सही। उनके पास दिमाग तो कम है बा, उनसे ज्यादा तोरे सबके कम बा। काहे करे हुआ गबे भया है? अरे वो बदवा में बताएन कि हम सपन देखत रहे। तोका पता होए के चाही, खजाना का तो बगिया में रहत है। हमके ज्ञान पुराने जमाना वाले के मुँह न होए। हाँ, इतना लायक होत न तो खुदे न खन ले होते, तो काहे तोका बताउते? का पता तोरे काका मुँह रहा हूँ। अरे हमार बगियो ना रही, सूरज बगियो रही। अरे का पता तोरे काका आवत जात रहन पहले, कहती मुँह दे होइए तो। का पता। अब कहाँ बाटेन ओए? वहीं घर है, वहीं बैठा है, डिब्बा ले। वहीं बैठा बाटेन? वही चक्कर में तो इतनी देर लाग गवा, 2 घंटा से हम उसमें परेशान हैं। अच्छा, चला जाते ही देखी थे, बोलाई थे, चाय पिए बिना हेरत रहे हम उनका। चला ठीक है, जा।